लइ लियो गाजर, गाजर लइ लियो गाजर। अरे बुढ़वा खाई जवान होइ जाई, लड़िका खाई सयान होइ जाई। लइ लियो गाजर, हलुआ बनाए के खाओ गाजर। धान के बदले लइ लियो गाजर, गाजर लइ लियो गाजर। अरे कलुआ, ते गाजर बेचे लागे रे? चलो अच्छा, कम से कम कुछ तो करत है, चोरी चमारी से तो छुट्टी पाए। अरे बड़की अम्मा, उ तो हमार साइड बिजनेस हुए, मेन बिजनेस तो यह हुए कि ठेला पे कुछ ना कुछ बेचत रहित है। ई तो जब कबो कदार डाउन होइ जाला ना, तो हम इन्वॉल्व होइ जाइला। अच्छा ये बताओ, गाजर का भाव देबे? 5 के पौआ, 20 के किलो और धान के बराबर। अरे तो दहिजरा के पूत, हमहूँ से पैसा लेबे रे? तोर बड़की अम्मा नाई होई हम? ऐसा ना बड़की अम्मा ना, जौने के हम गजरिया लायन है बेचे खाती, रिश्ता बतावे पे नाई देत है। पैसा टना टन गिनेला तब दियाला, एक्को रुपयो कम नाई करत। और हम यहाँ रिश्तेदारी में बांटे लागब, तब तो कंगाल होइ जाब। जा दहिजरे के पूत, तुहसे अब हम गाजर लेबे नाई करब। बिकाए आई दूसरे से लइ लेब भले, लेकिन अब हम तुहसे नाई लेब। अरे ई का हो, लागत है बड़की अम्मा सुबेरे सुबेरे आके पनौती तो नाई लगाई गए, लेकिन चलो कौनो बात नाई, तब हम धैर्य बनाए, दुकानदारी में बहुत धैर्य होए के चाही, तबे बिकाई कुछ। चलो लइ लो भैया गाजर, गाजर लइ लो, 20 रुपया किलो गाजर, गाजर। अरे ई का यार, ई तो मास्टर साहब लागत है, अब एनहु लागत है पनौती लगइहैं का। अरे कल्लू तू, अरे ई का हो, गाजर बेचे लागे हो? अरे मास्टर साहब, मेहनत करब कौनो बुरी बात है? कौनो काम छोटा बड़ा नाई होत है। आजकल जौन नेता अभिनेता है ना, उन्हों अपने जीवन में बहुत स्ट्रगल किहे हैं, मेहनत किहे हैं। अरे देख लो, फिल्मी दुनिया के रजनीकांत का लइ लो, पहले ये बस का कंडक्टर रहिन, कंडक्टरी करत रहिन, लेकिन ये देखो मेहनत किहिन, आगे बढ़िन, आज वो फिल्मी दुनिया के डायरेक्टर होइ गए हैं, पूरी दुनिया उन्हें जानत ही। और शाहरुख खान के देखो, जब पहली बार बम्बई गए रहिन, तब फुटपाथ पे सोवत रहिन, 1500 रुपया महीने किराना की दुकान पे काम करत रहिन। आज उन्हों देख लो, बिग बॉस होइ गए हैं एकदम। अरे मास्टर साहब, सबका छोड़ दो, मोदी जी के देख लो। मोदी जी स्टेशन पे चाय बेचत रहिन, ट्रेन के डब्बा में चाय बेचत रहिन। अब मेहनत किहिन, संघर्ष किहिन, आज देखो कितना आगे बढ़ गइन, प्रधानमंत्री बन गइन, पूरा देश, पूरा दुनिया उन्हें जानत है। अरे काम करे के चाही, काम कौनो छोटा बड़ा नाई होत है, मेहनत कइके आदमी आगे बढ़ी। है ना भैया लोग, सही कहित है कि गलत कहित है? ससुर नहीं के, जब कहत रहन तब पढ़ेव नाई, लगावे के ठेला, बेचे के गाजर और बेलत हो ज्ञान। अरे मास्टर जी, स्कूल में बैठ के कुर्सी तूर के फ्री के रुपया लिहे हो, लड़कन का पढ़ाई लिखाई होते, मेहनत किए होते तब तो जानते हो, ये कुल तोरे समझ में नाई आई। अगर इतना ही पढ़ाए होते तू हम्मे ना, तो आज हमें गाजर नाई बेचे के पड़त। अरे एक ठो खा के चेक कर दो, देखी मीठ है। अरे ई तो मीठ नाई है हो, ई तो बिल्कुल जैसे एकदम पानी ई है, लेकिन गजरिया ताजा है। नाई नाई, तो हमें ई बताई दियो, कैसे तू हमार गाजर खायो? अरे मुंह से खाएन और कैसे खाएन? अरे तहर बाप के गाजर हो जौन तू खाए लिहो। अरे तो का भाई, खाए वाला चीज रहा, खाए लिहन। बहनी ना बट्टा पहुँच गई। अरे अब का पुरियाई एका बतिया, दूसर के होत तो पुरिया दी, पर जो तू मास्टर पढ़ाए रहे हो हम्मे। चलो अच्छा खाए लिहो, कौनो बात नहीं, चलो रुपया निकालो। अरे बाऊ, एक गाजर का कौने हिसाब से पैसा दइ दी? काहे, वो एक गजरिया फ्री में आ रहा का? अरे अब हम चलत हई, बेचो तू आपन गाजर। हे मास्टर, पैसा दइ दो तब्बे जायो, ना तो ऐसन फाइट मारब ना दिल्ली दरबार तुहे नजर आई। छह खून के केस बाय हमरे ऊपर, एक ठो और होइ जाई। मारे रहन सब जने खपड़े ही फाट गया रहा। अरे तुहे एक गाजर नाई संतोख है? हाँ, हमें नाई संतोख है, हम इतना बड़ा रईस नाई हैं। अरे जिसका लेना कभी ना देना, क्या इस जग में आना है। हे मास्टर साहब, हमार रुपया दे दो ना तो यहीं मिमोर के मर जाबो, बिना रुपया दिए जायो ना। अब जब यस बात है ना, तो तुहे एक बार ना उखाड़ के देब, जो जौन करे को कइ लियो। अरे जब रुपया देवे का औकात नाई रहा, तो का करे खाई लियो? अरे ज्यादा गर्मी से ना बोलो, हमरे गांव में बेचे हम इस गर्मी आत हो, अब पकड़ के टेंगरी फाड़ दियब, और जौन गाजर वाजर बा कुल तोरे पिछुआड़े में घुसियार दियब। ज्यादा गर्मी आओ ना। देखो मास्टर साहब, हमार पैसा दे दियो ना, हमें झगड़ा करे के ना गर्मी दिखावे के, क्योंकि हम बिजनेसिया होइ गए हैं अब। और ना तो भैया, आप लोग तो जनते हो कल्लू कितना नीक है, इतना तो बर्दाश्त ही नहीं होत, केहू ससुर इतना बोलते हैं, दुकान न की हो तो पकड़ के चढ़ ही बैठित। हमें तो गरियाए है ना, चलो वहीं पटिका बनाई दियब, जात है। नहीं तो तू हमें गरिया लो, लेकिन पैसा हमें चाहिए। बहुत बेहया इंसान है तैं। रुक जा, रुक जा, तो ऐसा नहीं मनबो। अरे सारे, त हम मरबे रे। अरे का करी, लाते के भूत बाती से नहीं मनता है। आओ तब तू और आज टेंगरी फारित है हम। अरे सारे, नहीं के नाई कुछ बोलत रहन तो हमसे पंगा लेबो। 5 साल बम्बई में रह के जुहू तांडव कराटा कुल सीखे रहन। अरे छोड़ दियो कल्लू बाबू, छोड़ दियो हम्मे। अरे गरीब मनई है, छोड़ दियो, चोटाई के न रे, मुँह मुँह फूट के कल्लू बाबू, छोड़ दियो बाबू। अरे सरवा, मरी गए का? अरे बाबू का बताई, यही के नाते हम कौनो धंधा बिजनेस नाई करे, कि कौनो बिजनेस करी ले तो सारे आँख में ललकार दिया ना, हमें बर्दाश्त नाहीं होत। और देखो मारी बैठन मरी गए सार, और फिर खून के चक्कर में हम जेल चला जाब।